चला भैया, फुलवनिया के चक्कर में तो अब सब्जी के धंधा खोल लेन। अब देखी तो धंधा कैसे चलत है। सब्जी ले लो, सब्जी। सब्जी ले लो भैया रे, सब्जी। सब्जी धंधा तो खोल लेने यार, केहू देखात नाई बाटे, सब्जियो ले नाई आवत बा। बतावा, हम सब्जी धंधा खोले, लाई दई के उधार बाड़ी सब्जी खोले, हमके तनिक धंधा पानी होए, ताकि फुलगनी से हमार बियाहवा होई जाए। अरे हो कल्लू बेटवा, सब्जी के दुकान खोल लेहा का? हाँ पप्पू काका, हमके सब्जी धंधवा खोल लेई, ताकि बियाहवा होई जाए हमार, नाहीं तो फुलगनिया के अम्मा हमार बियाहवा नाहीं करावत रही। बहुत अच्छा करे बेटवा, बहुत अच्छा करे। सब्जी के धंधा खोल के जान ले एकदम अच्छा करे, ताकि अब तोहार बियाह होइस, केहू रोक नाहीं सकत। का का रखे है बेटवा सब्जी में? हमहू जात रहे बजारे, अब रस्ता में मिल गया, हमके अबहीं ले ले, टेंशन ही खत्म हुई जाए ना। लागत बा धंधा होई जाए, बोहनी होई जाए हमार लागत है। हाँ पप्पू काका, सब रखे ही, आलू, बैगन, टमाटर, गोभी, पत्ता गोभी, भिंडी, करेला, जौन चाहबा सब मिल जाए। पहली बार हम खोले ही ना, तो हम एमे सब रखे ही, कौनो दिक्कत नहीं। ठीक है बेटवा, दे दे सब। टमाटर 1 किलो दे दे, आलू 1 किलो दे दे, करेला दे दे, और धनिया, अदरक, ये सब दे दे। ठीक है पप्पू काका, 5 मिनट रुका, सब पैक कर देते तोहार हम। बेटवा कल्लू, कैसे लगाया दमवा सब? अरे पप्पू काका, काहे टेंशन लेता? सब जौन भाव बाजार में है, वही भाव देबे। टेंशन मत लो, उसे कमे दे देबे। चला, टेंशन जिन ला। ठीक है बेटवा, फटाफट दे दे, हमहू चली फिर घरे, बहुत सारा काम बाटे। टेंशन जिन ला, तोहार बियाहवा हम जाब फुलगनिया के अम्मा से बतिया कइ लेबे। ये ले पप्पू काका, ला। कितना भा कल्लू बेटवा? पप्पू काका, तोहार 150 रुपया होइ गया बाटे, 120 दे दे, कोनो दिक्कत नहीं बा। अरे यार कल्लू बेटवा, इतना डिस्काउंट देता है, का बात यह है? अरे पप्पू काका, हमार बियाह करौबे ना, वही समझ ले। ले कल्लू बेटवा, एहमे से काट ले। ठीक है पप्पू काका। चलो फिर कल्लू बेटवा, हम चलते ही घरे। काम हमारे ही रास्ते में हो गया, बड़ा टेंशन खत्म हो गया। अब ज़्यादा दूर जावे को न पड़े। बहुत अच्छा काम करे तू, सब्जी धंधा खोल ले, अब रास्ता में से घरे चला आवा करा, आराम से देख चला जावा करा। ठीक है पप्पू काका, बिहान से हम रोज आउब, टेंशन जिन ले, घरे घरे सब हो जाए काम। चला भैया, बोहनी ओहनी होइ गई, अब टेंशन ना आए, अब लग रहा धंधा होइ जाए। सब्जी वाले, सब्जी वाले, सब्जी ले ले भैया। अरे कलुआ, तो सब्जी धंधा खोल ले, बतउबो नहीं बे हमका। का करी बड़की अम्मा, लाई दई के तो सब्जी धंधा खोले, हम जब चले लागे बताई, अब तो रास्ते में पड़ गयो हमरे। चला कोनो बात नहीं है, पड़ गयो, बहुत अच्छी बात है, हमार बोहनी ओहनी होई गई बाटे। पप्पू काका आ रहे हैं, 150 के सब्जी लेके गए नहीं, कोनो दिक्कत नहीं बाटे, अच्छे से चले धंधा। बहुत अच्छी बात है कलुआ, बहुत अच्छी बात है, बहुत अच्छे से काम करता है, लागत बस उधर ही है अब तो। अब फुलगनिया के माई के काने नीचे बजाओ, अगर अब कहे हमार कलुआ कमात ना है, हमार कलुआ बहुत कमाए, चार पैसा ना है, बहुत पैसा कमाए। हम उनके काने नीचे बजाओ भन्न भन्न, टेंशन जिन ले, अब की बार चलब ना फुलगनिया से बियाह तोहार कराइन देब हम। ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा, टेंशन ना है, अब कमाब हम। अच्छा ये बताओ, अपने बड़का पप्पा के देखे का? देखात नाहीं घरे, हेरत रहे हमके, बाजार जाए बाटे, कुछ सार सामान लेके आवे के बाटे, देखात तो नाहीं बाटे। हम कहे उनका, हमका लिया चला बजरिया, तो कुछ सार सामान ले ले। हाँ बड़की अम्मा, देखे तो का बताई, अब बड़का पप्पा कबो सुधरिहीं ना। का भा रे कलुआ, बताओ, का बात है, बताओ, बताओ। अबे हम सब्जी बेचत बेचत आवत रहे, तो उनका देखे रास्ता में साइकिल से जात रहे ने, चिरकुटवा पतोहिया बैठाई के। बतावा, ये सब करे चाहिए उनका? अरे दहिजरक पूत, हम कहे बैठाई के हमका ले चलत, नाही ले चले से। बतावा, चिरकुटवा पतोहिया के लेके घुमावत है। आवे ता जिनकर हम ना गोड़ हाथ सब तोड़ देई। सुधरे नहीं, हमार मूड एकदम खराब कर दे बाटे। एकदम जान ला कि जिए नहीं देता है। इनका हम बिहान से ना खूब टांग हाथ गोड़ सब तोड़ तार के धइन देब। का करबो अम्मा, बड़का पापा के आदत ये बड़ी खराब होइ गई बाटे। बताओ, इतना दिन से समझावा जाता है, एक दिन बराती में इतना मार खा रहन कि गोड़ हाथ सब टूटू गया रहा, तबो ना समझते हैं। अरे जिज्जी, अकेले चली आओ, हमका ना पता, हम और सथवा वहीं रहे हैं। हम सोचे ललका जाबे न करे, त हम कि हमहीं चली जाई। अरे हम वहीं ना रहे हो, उनके कल्लू बड़का पप्पा के ढूंढत रहे, ढूंढत ढूंढत हम ये चली आए रास्ता में। हम सोचे मिले तो उनके साथ चली जाए बाजारे, हम मिलबे ना बहन। एक बात बताई जिज्जी, हमका जिन बताओ, हम बताए हैं। बड़े जने जिन बताओ ना है तो फिर कहीं देखा ललका इधर का बात उधर करत है। का बा ललका, बतावा, कोनो बात है तो बतावा ना। अबहीं हम आवत रहे रस्तवा में ना, बड़े जने दूरिये से देखे है, चिरकुटो पतोहिया के लइके बजारे जात रहन घूमे। अच्छा, तुहूँ के देखान रहन, एकर मतलब वो खूब लइके उड़त जमत है। बतावा, हमका बैठा के नाहीं लइके जाए पावत है, ओकरे पतोहिया के लइके जात हैं। आज उनकर खैर नाहीं ना, आज उनका तो हम काढ़ब धई के। हमका भाई पूरी कहानी कलुए बताए से। अब इनका यही ना था, इनका हम धई के इतना तोड़ब ना कि चले लाए ना रही। अरे कलुआ, ते सब्जी धंधा खोल ले, बतौबो ना भाई, अकेले अकेले। का बताई ललका काकी, आजे तो खोले हैं, अब आजे कैसे बताई देई? अब आज धंधा पानी चले तो खुदे पता चल जाए। अब पप्पू काका आ रहे हैं, 150 सब्जी लेके गए ने, उनका बताए हम ये गाँव में जाए, सबके बताए दे हैं, ताकि सब हमरे लगे आवे सब्जी उब्जी ले। अच्छा करा कल्लू बेटवा, बहुत अच्छा करा, तोहार बियाह बहुत जल्दी होइ जाए, फुलगनिया से चिंता जिन करा। हाँ काकी, ये सोचते रहे तबे धंधवा खोले है। चलो कल्लू बेटवा, तने सब्जी हम सब दे दे, हम सब लेके जाई घरे। का का दे बड़की अम्मा, बतावा? आलू टमाटर 1 किलो कइ दा, धनिया कइ दा, करेला कइ दा, आज करेला कलौंजी बनोबे। हाँ, पालक उलक दे दा, ये सब दे दा। तो का चाही ललका काकी, तू बता दे, कहीं लागे तोरो पैक कइ देई। कल्लू बेटवा, हमारो 1 किलो आलू, टमाटर 1 किलो, धनिया और कइ दा, अदरक कइ दा, और बैगन जरूर डाल दा, बिहान हम बैगन के भरता बनाओ। आज न बड़की जिज्जी बनई है करेला कलौंजी, त हम करेला कलौंजी खाई लेवे। बिहान हम बनाओ बैगन के भरता, तो बड़की जिज्जी आई हमरे हियाँ बैगन के भरता खाई लेइहैं। हाँ, हाँ, ठीक बा रे ललकी, ठीक बा, कोनो दिक्कत नहीं बा। हाँ, तो हम 5 मिनट में पैक करते हैं, रुकी रहा, 2 मिनट लागे। ना ललका काकी, तोहर पहले पैक कर दी, पहले तू ले ले। ना बड़की अम्मा, तोरो पैक होई गया, तू ले ले। ठीक बा कल्लू बेटवा, तो बतावा कितना कितना भा तोहार, पैसवा ले ले। हाँ बड़की अम्मा, तोहार होई गया 100 रुपया, ललका काकी के होई गया 150। का रे कलुआ, तू का हमें मिले का लूटे खातिर? बतावा, बड़की अम्मा के 100 रुपया, हमार 150। नाही ललका काकी, बड़की अम्मा के सामानवा कम बा, तोहार ज्यादा बाटे, तो वही हिसाब से रेटो ज्यादा बा ना। ललकी, दे दे पैसवा दे जल्दी, चली जाए, कोनो दिक्कत नहीं बा, जैसे ही लगावल बा, ज्यादा नहीं लगावल बा। ले, इहन दोनों जने के ले ले, हाँ? ठीक बा काकी, ठीक है, कोनो दिक्कत नहीं। चलो कल्लू बेटा, हम सब निकलत है अब। ठीक बा काकी, ठीक बा। चला भैया, अरे आज का तो सब्जी धंधा अच्छे से बीती गवा। अब चलते गाँव में घूमे, अच्छे से सब बिचाई जाए।